आही रे मोरी माई, फिर एतना बर्तन जूठ होइ गवा। सुबेरे उठेन तउ दुइ तसला माँजेन बर्तन, अबही कुल घरन के खाली चाही नाश्ता भा बाटे, अउर फिर एतना बर्तन जूठ होइ गा। हमार तो जीव कचाए गा बा जीव, ये घर के मनइन से। बतावा बहिनी, सुबेरे बर्तन माँजेन, चाय नाश्ता बनाएन, खाए खाए सब जने फिर छिछिया छिछिया चला गए। अब चली एतना बर्तन फिर से धोई, तो खाना पीना बनाई। अपना कुल घरे तो खाए खाए निकल लेइहैं, अउर दखिनाहउ के गर्जी हुए तो चले माँजे धोवे 50 दाएँ। इहे मना कहत है कि बर्तनवा के एक ठो गायब कइ दी, गायब। धीरे धीरे कम होइ जाए, न ढेर के बर्तन रहे अउर न ढेर के माँजे धोवे के परे। नाहीं तो जेका माँजे के परे वही के समझ में आवत है। एक तो राम जाने बहिनी, यही ठंडी में पानी वानी जैसे एकदम पाला भा रहत पाला। इहे जान लिया बहिनी, पनिया वनिया छुअइन क नाई मन कहत। देखती हा बहिनी, देखती हा, हमार हथवा हथवा देखती हा। राम जाने बहिनी, इहे 50 दाएँ बर्तन माँजत माँजत यही ठंडी में हमार हाथ वाथ एकदम करिया होइ जात बा, करिया। गर्मी में तब्बो भले रहत रहा, माँज धो लियत रहन केतनो, हथवा हथवा सही सलामत रहत रहा। लेकिन बहिनी, यही ठंडिया से यस मेर मैल बैठी जाती बा हथवा मा, यस मेर मैल बैठी जाती बा कि का बताई। इहे जान लिया बहिनी, 1 घंटा साबुन लगाई के अउर बुरुस लइके घसरी थी, तब कहूँ जाए के हमार हाथ साफ होत है। एक जनी बूढ़ा हमरे यहाँ है, उनका लागत है कि दखिनाही यही घर में ओलर के सोवत है। घर में केतना काम बाटे, वका नाहीं जानती है। अपना कुल घरे चला जइहैं खेते मा इकट्ठे, एक काम कइके चला अइहैं तो बहुत होइ जाए। अब हम यही घरे मा 50 लेव बनाई, खवाई, 12 दाएँ बर्तन धोई, वके कौनो गिनती नाय बा। चली बहिनी, माँज ली बर्तनवा, बिना माँजे छुट्टी नाय बा। जतने ई बर्तन देखत हई, वतने हमरे आगिन लागत बा। एक जनी हमरे जेठानी है बहिनी, ललका जिज्जी, वही तो जैसे 24 घंटा गोबरे पानी में माती रहथिन। इहो नाय कहतिन कि एक आध दाईं लाओ बर्तनवे कुर्तनवे धोवाई ली, दखिनाही का तिनची सुपास होइ जाए। बतावा बहिनी, अखैयब गेदहरा उनके, उनके गेदहरन की जाति अउर हमार नरक बा। टिफिन तैयार करा, टिफिन पैक कइ के दिया, नाश्ता बनाए के दिया, अउर खाए लेइहैं नाश्ता, बिना अर्थ के बर्तनवा जूठ कइ के धइ देइहैं। जतना बा कटोरी, गिलास, चिम्मच रहे, कुल अमास लेइहैं, कुल जूठ कइ के धइ देइहैं। इहे मन कहत बा, उठाए उठाए बहाए दी बर्तनवा, परे वहिरिया जाए जाए। सुबेरे माँज सैंत के नहायन धोयन, चली फिर यही जूठे कूठे में लोटी। एक तो बुढ़िया हमार बहिनी, उ तो अउर नरक के हे रहत है। नाय बा कि बिना नहाए खाना बनाए दिया तू। यही ठंडी में सुबेरे ही नहा, तब कहूँ खाना बनावा। हमार तो जीव कचाए गा बा। हम तो इहे मनावत हई भगवान से कि लाग जात ठंडी हमरे अउर पकड़ लियत कालरा। परि जाइत खटिया पे जाओ ना, तो एक महीना ठेकान लीत। यही ठंडी में मजतिन धोतिन सब जनी, तब समझ में आवत। जवन यही ठंडी में बना बनावा पाए जाती हैं, खाए खाए बतकही छाँटा थिन। कहा नाय बा बहिनी, बना बनावा पावे, बूढ़ा बैठ बैठ मटकावे। उहे निहाद हमरे घर के बा। दखिनाहा क दुख केहू समझे वाला बाय नाय। एक तो बुढ़िया हमार अउर नरक के रहत हमरे जीव का। अपना चाहे 10 दिन न नहाए, अब पंडिताई एतना देखइहैं कि पूछा न बहिनी। घर मा जूठ कूठ न करा, चप्पल पहिर के न चला, हर चीज से खाना बनावा। मारत बुढ़िया हमार अउर कचुआ के धइ दियत है। चला बहिनी, माँज धोए ली, अबहीं हमका खरमिटाव लइके जाए के बा खेते। हाँ, जीव जरी जात है जीव। एतनी हमरे गुस्सा चढ़ी बा ना, अबे खरमिटाव ना आग लइ जाए दइ दियब सबका। खाए खाए सुलंठ जइहैं वही खेते में। मर मर घरहियों खाना पीना बनाई अउर चली खेतवो सबका खाना पीना पहुँचाई। बस बुढ़ंचा बहुत कहथिन कि मुँह ना खोला करा, घुघुट काढ़े रहा करा, केहू देखे ना पावे। खेते खेते दाना पानी मंगइहैं, तब केहू ना देखे। जरा जाए चली नाय मिलत बा, चली। बाल्टी पानी भर लिहे हई, एक तसला कचालू, एक लोटा चाय। कहूँ गिरी न परी मेड़े वेड़े पे, नाय त खाए लेइहैं अघाई के कुल घरे चाय कचालू। हाँ, धोती सम्हारी कि बाल्टी अउर तसला सम्हारी। अरे ई का बा? अरे दादा रे दादा, ई केकइ छगरी बकरी हुए? एनहन बकरिए तो कुल टमटरवे खाए लेती हैं हमार। हाँ, हमरे जान हमरे खेतवा तो होई। केकइ बकरी हुए? कौने के बकरी हुए? छोड़ देहे बाई ही में लाई के। जरे जाए हम अपन खेतवा ना चिन्हित, का जनी हमार आटे कि केहू दूसरे क होए। रह जा, रह जा, अपने बुढ़िया गोहराई, वही तो जनतिन होइहैं, अपन खेतवा होए कि दूसरे क होए। हाँ, जल्दी बलाई, नहीं ते बकरिया कुल खाए लेइहैं टमटरवे हमार। अम्मा, ए अम्मा, का जनी कौने खेते में है कुल घरे, का जनी सुने कि ना सुने। हट, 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 केकइ छगड़ी हुई? हटतिउ नाहीं है हियाँ से। चली जाए, चली जाए, नहीं तब है गरम गरम चइहा ना छोड़ दिया ऊपरा, भगबू नाचत के। हट, हट। ई बुढ़िया भतार काटी ना सुनती बा, का जनी कहाँ बा कि चली आवे जल्दी से। अब्बे हमहू ना हाँकब बाँकब, अब्बे ही कुल खाई ले, तब सोझ होइहैं कुल घरे। अम्मा, ए अम्मा, अरे आओ तो जल्दी, देखती है, का जनी केके बकरी हुए, कुल टमटरवा भटवा खाई लेती हैं। यह बुढ़िया के कनवा में ठूंठी पड़ गया बा का? सुनात नाय बा। अरे अम्मा, कुल खाई ले तब अउबू। का बा रे दखिनाही, का बा? इनके बुढ़ंचा कनवे बहिर होई गवा बा, सुनाते नाय न जैसे ठूंठी डाए बैठी हैं। अबही कहती हैं का बा, का बा? भले कुल टमाटर टमाटर खाई लिए हैं, कुल घरे यही खेते आए हैं, लेकिन छगड़िन कुल टमाटर खाई लीन, केहू का आँखी देखान नाय। का बा रे दखिनाही, का बा? बर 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 लगाए है। हे वा, उहे देखा, कुल घरे सुबेरहिन से ही खेते में हा, देखा उहे, का जनी केके छगड़ी हुए, आ कुल टमाटर भांटा सब खा लियत हैं, तोहरे सबका देखाते नाय बा। अरे मोरी मैया, ई कौने का छगड़ी हुए? ई तो आधा खेतवा हमार चौपट कई दिहिन, चौपट दादा। कौने उछिन्नी गाड़े के छगड़ी हुए रे? छोड़ देहे बा छुट्टा। कहा था ई जेके हुए हाँकि ले जा, नाहीं तो पकड़ पकड़ गटइया मिरवर दिए बिही, मरी मरी जइहें। हे अम्मा, देखा तो, देखा तो, अरिया बगलिया केहू देखात नाहीं ना? वाह देखा, सुखऊ भगवती काटू हुए। आए हैं छगड़ी चरावे, और भगवती काटू खड़ा होइके बतलात हैं, गलचौर मारत हैं। इनके मौसिन हमार पूरा खेत चौपट कई दिहिन, और मजे से खड़ा होइके ठहाका लगावत हैं। रह जा तुहका भगवती माई पकड़े, तोहरा और तोहरे नानिन के बताई थी हम, रुका। हे सुखे, सुनत नाय है अम्मा, और जोर से बुलावा। ए सुखवा, तोका भगवती माई पकड़े, तुअर दुनिया पचहर काढ़ी। तोहार ये बकरिन कुल हमार खेती चौपट कई दिहिन। तोहार अँखिया फूट के बहि गई बा, देखात नाय बा? अरे राम हो, कब एनहन यही खेतवा में हलि गइन दादा, हम देखइ नाय पायन। का देखबा, का देखबा सुखऊ भगवती काटू, तोहार अँखिया फूट के बहि गई बा, त का देखबा? कुल तो नाश कराए दिहा, जितना टमाटर और जितना भांटा रहा, कुल तो खाए लीन तोहार नानिन। आवत है छगड़ी चरावे, त खड़ा होइके गलचौर मारत है। मरी मरी हमरे कुल घरे बोई बैठाई, और तुहका भगवती माई हेंगा के लेके चली जाए, लाए लाए अपने नानिन से खवाई लिया। जितना नुकसान किहे हैं तोहार नानिन, लाए के हमें दे दिहा डांड, नाहीं तो फिर ठीक न परे सुखे का, जान लिहा। अरे बड़की भौजी, गलती होइ गई बड़की भौजी, देख ही नाय पायन बकरियन का, का जनी कब एनहन आइके लपक के पहुँच गइन हिया। हो वह देखती है भौजी, जवन खेतवा खाली बा वही में हम चरावत रहेन। एनही गंगाराम भैया बलाइन, वनही से आइके बतलाए लागेन। अब का जनी कब एनहन हमरे पिछवा पिछवा चली आइन, आइके चरे लागिन, हम देखइन न पायन। देखे हुआ और चाहे न देखे हुआ, वके हम ठेका नाय लेहे, एका जान लिहा सुखे। अरे तो बड़की भौजी, कहाँ से हम डांड दियब हो? जहाँ से मन कहा तहाँ से दिया। काहे तू हमार टमाटर खवाया है अपने छगड़िन से? इतना ज्यादा शौक हुए छगड़िन का टमाटर खवावे का, तो बैठा लिया करा एक बीघा, खवावा करा, दूसरे खेती न नाश करा करा। अरे बड़की भौजी, माफ कइ दिया, छोड़ दिया हमका, आज के बाद कहियो न खवाउब तोहरे खेते में। नुकसनवा जवन कइ दिहे हा, वका के भरे? तोहार दादा भरिहैं लाई के? कुछ ना जानी सुखे, हमार जितना नुकसान किहे हैं तोहार छगड़िन, ला के हमें दे दिहा कुल। कान खोल के सुन लिया सुखे, 10,000 लगाए रहेन टमाटर बैठावे में, 10,000 लाइ के हमें दे दिहा डांड। अरे भौजी, नाही, नाही, यस ना करा बड़की भौजी, आखिर कहाँ से लाउब हम 10,000 रुपया? चाहे चोरी करा, चाहे डकैती करा, और चाहे केहू मर्डर कइ दिया, वके हम जिम्मेदार ना है सुखे। हमका 10,000 डांड दिया तो दिया, बस, और हम कुछ ना जानी। अरे नाही बड़की भौजी, हम ना दे पाउब 10,000। हे दखिनाही, ई तसला बल्टी वहरी धर, हियाँ आओ, हम बताई। चल, एका पकड़ के कचर दी सुखवा का, भगवती काटे का, एका दिमाग ठिकाने लाग जाए। चल, पकड़, पकड़ वहरी से, तै पकड़ गोड़वा, एक टंगरी वहरी से पकड़ता, एक टंगरी यहरी से हम पकड़ी। बोला सुखवा भगवती काटू, और खवाबा बकरिन से अपने हमार खेत? नहीं बड़की भौजी, कान पकड़त हई, माफ कर दिया, आज के बाद ना खवाउब। पैसवा के दे सुखऊ? ए दखिनाही, खींच पकड़ के टंगरिया खींच, घिर्रावा जाही खेतवा में का, घर, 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 घर। अरे भौजी, नहीं, नहीं, बस करा, बस करा। अरे ना घिर्रावा, अरे बड़की भौजी, पेंटवा फाट जाए हमार, पेंटवा फाट जाए। अरे दादा, फाट जाए पेंटवा। तुहका हैया माई पकड़े, पेंटवा फाट जाए, पेंटवा। लिया, लिया, तोहार मुँह फाट जाए। मार दखिनाही, मार, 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 मार भगवती काटू, मार, हटी, हटी मारे, मार। दहिजरक पुताऊ, मारिन सब खेत हमार नाश करवाए दिहिन। मार, मार, घुसा, घुसा, मार, मार, दो तीन घुसा और मार। अरे राम, राम, अरे भगवान, अरे बचाई लिया हो केहू। मार डराइन, मार डराइन मोटका भौजी। अब चिल्लावा ज्यादा ना, हुमुक दिया भाग मरबा और एका जान लिहा सुखऊ। मार दखिनाही मार, मार, दो तीन ठूसा और मारे का। अरे हाँ, अति कह दे हैं। छगड़ी बकरी का जियाइ लिहे हैं, आतंक मचाए दिए हैं। ले, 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 और ले। अरे राम राम, ई बकरी के चक्कर मा हम बकरा बनि गएन, हमरे बलि चढ़ि गई दादा। Oh, no, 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 no. ले, दहिजरू, ले, ले। आज का वीडियो बस यहीं तक दोस्तों। वीडियो अगर अच्छा लगा हो आप लोगों को तो वीडियो को लाइक और शेयर जरूर करिएगा दोस्तों। और हाँ दोस्तों, अगर आप हमारे चैनल पर नए हैं तो हमारे चैनल को सबसे पहले सब्सक्राइब कर लीजिएगा। और दोस्तों, वीडियो आपको अच्छा लगा होगा तो कमेंट में जरूर बताइएगा। तो चलिए दोस्तों, फिर मिलेंगे एक नए वीडियो के साथ। तब तक आप लोग हंसते और मुस्कुराते रहें और कंटिन्यू हमारा वीडियो देखते रहें। चलिए दोस्तों, जाते जाते बाय बाय।